भी करना, क्योंकि आज पहली बार मैं इन दीदी से मिली हूँ। आप इन दीदी से थोड़ा, क्या दीदी बोलना चाहती हैं? हाँ भैया, देखा हमरे मेहंदी लागत बा। हम जात ही मेहंदी रसम में, हल्दी रसम में, तो आप सब देखें। देख के बतावें। देख के बतावें और हमार मेहंदी कैसे लागत बा? हाँ, हमार चैनल हुआ अनामिका साहू ऑफिशियल, ओपे चलत बा लाइव, आप सब आवें, जुड़ें। और फिलहाल देख सकते हैं, क्या नाम क्या दीदी के जो छोटा बाबू अभी सो रहे हैं। बस दीदी, अब बस होइए कि और कुछ बोलबू? अब यह देख लो, मेहंदी देखावा, ये सब देखत जाए, मेहंदी हमें बतावत जइहें। काजल हमरे कितना सुंदर सुंदर मेहंदी लगावत हिन, एका जरूर से जरूर बतावत जइहें सब लोग। कितना अच्छा देखा लगावत हिन, कितना इनके दिमाग बा, मेहंदी ला कुल चीजे के ताई दिमाग बा। बस बोले ताई दिमाग ना। और कुल दिमाग बस सिर्फ बोले। हाँ भैया जी, कैसे हैं? धन्यवाद दोस्तों, फिर बाद में मिलेंगे। धन्यवाद। और भैया कैसे हैं? ये देखें, आप सब देख के बताइए। मेहंदी। आज हम शायद शादी के बाद पहली बार केहू से मेहंदी लगवावत ही, वो है हमरे काजल। तो ई हमार है स्टूडियो और यहाँ पे हम लोग बैठा है और ई आए हैं काजल और काजल आए हैं बहुत दूर से। हेलो दोस्तों, आप सब कैसे हो? उम्मीद करते हूँ बहुत अच्छे होंगे। अभी लगा रही हूँ मेहंदी, कृपया आप हमें मेहंदी लगाने दीजिए। डिस्टर्ब न करा भैया। आप लोग कैसे हो? आशा करते हैं आप लोग अच्छे होंगे, मस्त होंगे। दोस्तों देख लीजिए आज, क्योंकि दीदी को लग रहा है दोबारा शादी होगा। नहीं, दोबारा शादी न करब भाई, हम एक्के नहीं करब। कहा भाई, एक्के ना करब। बस वही एक दाईं जौन होई गवा। जौन होई के रहा। कितना पसीज गया हाथ इनके। हमने बोलत बा, हम का लोड करत रहे, बोलत बा। तो और बताओ भैया। हमार चैनल पे कौन कौन सा गाना अच्छा लागत है, कमेंट करके बताइए जरूर, फिर ताकि हम वही टाइप के गाना आप सबका दे सकी। और हमार फेसबुक चैनल है अनामिका साहू और फेसबुक पेज है अनामिका साहू ऑफिशियल, तो आप सब जइहें, अच्छा अच्छा वीडियो देखिहें जौन कि आप सबके बीच हम डाले हैं। और का बताई, आप सब जनते ही हैं। बाकी इंस्टाग्राम पे हमार चैनल हुए अनामिका साहू ऑफिशियल और अनामिका साहू, जौन भी बा, आप सब देखें जरूर। और यूट्यूब पे बा हमार अनामिका साहू ऑफिशियल, जौने पे हम लाइव है, आप सब देखते हैं। बाकी अनामिका साहू भजन, अनामिका साहू ब्लॉग और अवध एक्सप्रेस, सब पे आप जइहें और जुड़त जइहें, देखत जइहें वीडियो कैसन लाग, और कमेंट कइके जरूर बताओ जइहें कैसे कैसे वीडियो आप सबका पसंद बा। जौन भी जो वीडियो पसंद होए, वही टाइप के वीडियो हम आप सबके बीच में समक्ष रखब मतलब। और आज हम जात ही हल्दी में, हमरे एक बहुत ही प्यारी, चाहे फैन कही, चाहे ननद कही, चाहे, बहुत ही प्यार दुलार सम्मान देथिन हमें, बहुत अच्छा लागत है, अपने भौजाई जैसे जानथिन हमें। तो यहीं हमरे पास के ही हैं, कहाँ हैं कान्हागढ़ी? भरथीपुर के हैं, तो यहीं हैं, तो यहीं जाए के बा। और परिवार सहित बुलाए हैं, लेकिन हमरे छोटा बाबू देखा, यह देखा, इनकी तबीयत होइ गई बा खराब, तो जुकाम, बुखार, खांसी इनका ज़्यादा दिक्कत बा, यही वजह से हम इनका जौन बा लइके जाब ना। और हम जरूर पहुँचब हुआँ, कान्हा डेयरी रही हैं। यह देखा, ये करत है काम। नहीं, थोड़ी देर ताईं आई जाया। हाँ यार। और ई देखा, बनवत हैं ये पोस्टर, पोस्टर डिजाइन करत हैं, जेका भी करवावे के बताई देंगे। होत बा पोस्टर डिजाइन। तो भैया जे जे जुड़ा है कमेंट करा बाबू सब जने। और हमरे देख लें, इतना पसीना भय बा। यहाँ स्टूडियो में बहुत गर्मी लागत बा, इनके सबका ठंडी लागत बा, इनके वजह से हम पंखा ना चला पाती। और हमार मेहंदी एकदम पसीज के देखें कैसे हो जात बा। ई देखें। और आप सब कमेंट जरूर करें, एकदम शांति मार के बैठा है ना आप सब, बस मतलब सातों जने देखत है ना इसे, तो कमेंट करके बताएं कैसन लागत बा। इनके सब स्टूडियो के दरवाजा खोले ना दी जात, इनके सबका ठंडी लागत बा, हमरे लेकिन बहुत गर्मी लागत बा। मौसम चेंज होत बा, यह वजह से थोड़ा जुकाम भी होइ बा। ई देखे काजल, काजल के मेहंदी। ये देखा बेचारू बहुत दूर से आहिन, इतना दूर से आहिन कि सुबह 7 बजे के चली ही ना भाई कि आई पहुँचत हैं। तो ये वजह से इनके चैनल का सपोर्ट करा। बच्ची, का नाम है चैनल का आपके? खुशबू माही। खुशबू माही इनके चैनल के नाम है। और फेसबुक पे खुशबू सुल्तानपुर। फेसबुक पे हैं खुशबू सुल्तानपुर। तो सब जने भैया देखत जइहें इनके खुशबू के चैनल और ओपे ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दे जइहें। कमेंट करके बताओ जइहें इनके डांस आपका अच्छा लाग कि ना। बाकी अगर डांस आप सबका अच्छा लागत होए इनके, तब कमेंट करिहें जरूर से जरूर। और हमें तो बहुत अच्छा लागत इनके डांस। इतना जब बढ़ाई करी, कमेंट कइला बोली, करिए जरूर। कमेंट जरूर करत जइहें, चाहे निक हो चाहे ना, निक लागे चाहे ना। वैसे हमें तो बहुत अच्छा लागत है, लेकिन चाहे निक लागे चाहे ना, आप सब कमेंट करके बताइए ओकर निक लाग कि ना लाग। दोनों बताइए। दोनों बताइए। कमर की स्टेप बदल उठे जौने। दूसरा एक लाग गया। लकी सिंह, लकी सिंह, श्री सिंह, नमस्ते दीदी जी। नमस्ते, नमस्ते। और आपका खाना पीना हो गया? हाँ, खाना वाना हो गया है। और कैसी हैं आप? एकदम बढ़िया है छोटा बाबू। ये देखिए, सो रहा है, बस जुकाम हुआ है उसको। ये देखिए, बस जुकाम हुआ है। Like done. Moni सिंह, कैसी हैं भाभी जी? प्रणाम, प्रणाम भैया, उत्कर्ष भैया। मैं पधार चुकी हूँ आपके लाइव में। हर हर महादेव, जय श्री कृष्णा। स्वागत करो हमार, एकदम स्वागत बा बहिनी तोहार। दीदी, मैं अखंड नगर से हूँ। अच्छा, अच्छा, आप अखंड नगर से हैं, बहुत अच्छी बात है। मेरा स्टूडियो मोतीगरपुर है, सुल्तानपुर, मोतीगरपुर चौराहे पर। आप सबका स्वागत है हमारे स्टूडियो में। छोटों को नमस्ते, बड़ों को प्रणाम। देखो, मैं आई हूँ, मोना मेरा नाम। आय जियो, तो अवध के शेरनी हो भाई। जय श्री राम। मैं खंड नगर से हूँ। अखंड की खंड। मेहंदी आपका बहुत अच्छा लग रहा है। Thank you, thank you. हमारे विनोद भैया आ चुके हैं, गीतकार विनोद सिंह फौजी, सुल्तानपुर से हूँ दीदी। नमस्ते भैया, नमस्ते। और भैया कैसे हैं? ठीक बा भैया, लाइक डन कर दा। विनोद भैया कैसे हैं, कहाँ हैं? अच्छा, अच्छा, आप मेरी ननद की शादी में आई थी। हाँ, मैं पहचान रही हूँ, आपकी डीपी देख के मैं पहचान गई आपको। प्रतापगढ़ से हूँ दीदी। अच्छा, अच्छा, मोना, आप प्रतापगढ़ से हैं, बहुत अच्छी बात है। भैया, भैया, ई विनोद भैया बहुत अच्छा हैं और बहुत अच्छा, बुखार से परेशान हूँ। अरे भैया, दिखवाए लें, इस समय वायरल फीवर बहुत बढ़िया तगड़ा चलत बा, जाने बहुत इतना बढ़ि गया बा, का बताई हम। तहार लल्ला यहाँ है, सोवत है। उत्कर्ष भैया, आप आए ना, आवे कहत रहन। भैया, आप कहाँ हैं? विनोद भैया, आप कहाँ पे हैं? सुल्तानपुर हैं? कहियो चले के बा। अरे, लाइब्रेरी हम ना चलब। दीदी, आप भरें वीडियो। हाँ। पिछवा ऐसे लगा दे, तब भरा जाता ना, कैसे पकड़बू? लगाओ ना बने। अच्छा, लो भर दो। कुल लगा दी? जैसे ही सुखाए, वैसे भी आपकी ननद और अपना बहन की शादी में आया था। हाँ भैया, बिल्कुल। ना का लगाओ ना, घर क्यों लगाओ? कभी आप मेरा गाना सुनकर बताइए, क्या मैं कभी अपने जीवन में सफलता को प्राप्त कर सकती हूँ या अपना टाइम खराब कर रही हूँ? नहीं, नहीं, आपके शौक बा तो आप गावें, काहे से बिल्कुल गाना हम सुनबे जरूर से जरूर। ईमानदारी से बताना, कोई और फोन से अभी सुनिए। अच्छा, अबहिन सुनी, अबे कॉपीराइट आई जाए बच्ची, लाइव चलत बा। आवाज बंद करके सुनो। राधे राधे बहिनी, लेकिन आप जाए ना, आप जुड़ी रहें। बहुत अच्छा लाग, आप आइन, आप सब आइन शादी में, बहुत अच्छा लाग। बस इहे इतना रहा कि आप सबका, और थोड़ा सा लगा दा, आप सबका हम समय ना दे पाए हैं, तो जौन बा, एका ताई माफी चाहित है। हर हर महादेव, हर हर महादेव। दोबारा फिर हम जौन बाटे कोनो कार्यक्रम रखब तो हम अबकी सोचब कि पूरा समय आप सबका देई। हम समय ना दे पाए, हम जान लें, यही से बहुत पोढ़वा ना बहुत अच्छे से भरू, काहे से इहे अच्छा लागत है जब भरा रहत है तो। ये उंगली ना? हाँ। आपका फोन म्यूट कई दा दीदी हमरे खातिर। अच्छा, ठीक बा बच्ची, ठीक बा। हे, अपने चैनल का नाम बतावें आप। चैनल का नाम सर्च के, वो तो, अच्छा, मोनी सिंह रहे। चैनल का नाम बतावें आप, हम तुरंते सर्च करते। और विनोद भैया हमरे जौन हैं, वो जौन बाटे गाना लिखत हैं हमें सबका ताई। कह दा भैया समूह आए हैं यही। लोकगीत। ये देखा, एनहु आहिन भैया, विनोद भैया, एनहु आहिन। भैया नमस्ते। भैया नमस्ते कहत हइन। मोनी की लोकगीत लिखा हो अपने चैनलों में। अच्छा रुका, लाओ। ए रुका, एक मिनट, ये धर दी। कौन मतलब नहीं है ना फिर उसे। फिर एक हटाई दे, जो साइड टाइप लगा है और साइड गाना है। ये तोहर है? खोला। हाँ, हाँ, मतलब पत्नी सैड सॉन्ग है ना ये? दीदी, में लाइव बैठे ना, ताला लग जाता। ठीक है। का लग जाता? ये बहुत ज्यादा गड़बड़ नहीं ना, आपको लागत है। बस देख ले। अब देख ले ना, यूट्यूब पर कहाँ पे? अब देखो, चाहे लाइव पे चलाई देखो, फिर देख लूँ, मुझे ताला लग जाता है। नहीं, अब देख लूँ ना, अब भैया से मैंने देखो लूँ। हाँ भैया। कट जाए। हेलो, बगल वाली दीदी जी, नमस्ते। नमस्ते, कहाँ से हो तो से? नमस्ते। ठीक हो? हर हर महादेव, सभी बहनों को राधे राधे, राधे राधे बहनी। ले पकड़, ऐसे पकड़ ला मोबाइल, देख ला, सबसे बतिया जा। नमस्ते, आप सब हैं, ठीक हैं? और कमेंट करके जरूर बताइए। कमेंट करके, हमार चैनल सर्च करके, हमार डांस, हमार गाना आप लोग के बीच में गए बा, अगर अच्छा लागे तो कमेंट करके जरूर बताइए। ठीक है। फिर से अपना चैनल का नाम बतावत है, यूट्यूब पे खुशबू माही है, फेसबुक पे खुशबू सुल्तानपुर, इंस्टा पे वही भी है। आप लोग जैसे इन दीदी के सपोर्ट करत हिन, ऐसे हमरो सपोर्ट करें। आप लोग से बस यही रिक्वेस्ट है, आप लोग हमको सपोर्ट करें। आप सब लोग खाना वाना खाए लेत गई? देखा, अभी दीदी क उंगरी भरत रहे न कि, मतलब, कैसे उंगली। कैसे लगा आप लोग को, बताइएगा। अच्छा, हाँ, हाँ, देख ले हो तोहार बहिनी, 1000 बाटे। आप सब हमार चैनल जोड़ लेत जइहें, सब्सक्राइब कर लेत जइहें, फेसबुक पे भी फॉलो कर लीहें। तो जैसे एकदम पूरा उ लग गया। देखा, इनकी दीदी को मेहंदी लगावत है। आपके चैनल जोड़ उठा दीदी, बस देखा है फिलहाल दीदी देखत हैं। देख ला, सब्सक्राइब कर दे। सब्सक्राइब कर दिन, देख ले जा आप सब। हमरे फोन से भवा, आप लोग हमका सपोर्ट करत जाइए। हाँ, और हमार चैनल सब्सक्राइब करें। देखने को नहीं बोल रही हूँ, गाना सुनने के लिए बोल रही हूँ। बहिनी रुकि जा, सुनत हई। तेज कह दे, हम सुन ले। सोहाग झरी जाई जी, बाबा पूछई बेटी से कैसन बर चाही जी। बड़ी बहन बिल्कुल माँ की तरह। अच्छा गाना गाए ही। अच्छा बा यार गाना। दीदी, आप अच्छा गाना गाए ही, हमका अच्छा लागत बा सब। दीदी को भी बहुत अच्छा लागत बा आपके गाना। आप बहुत अच्छी भी हैं दीदी। बहुत सुंदर बा, बहुत सुंदर बा गाना, बहुत अच्छा बा। जरूर से जरूर आप सक्सेस होइहैं, काहे ना सक्सेस होइहैं, जरूर कामयाब होइहैं। मोबाइल का हाथों में ले ला। जरूर कामयाब होइहैं अनामिका। या हमार भैया। ई जैसे ना एकदम पूरा बिखर जात बा। ई झुराए देखा चपकत बा दीदी। सिद्धार्थ, अरे मेरा भी सपोर्ट करो दीदी। बिल्कुल, बिल्कुल सिद्धार्थ चौरसिया जी, बिल्कुल हम सपोर्ट करब। कहिए मेरे को सपोर्ट करो भाभी। या देखा काजल बहिनी यहाँ हैं। विनोद भैया जुड़ा है। विनोद भैया की तबीयत ना सही बा यार। का होई गया? कपड़ों का करूँ? हाँ, तो मोनी, आप जरूर से जरूर काम करें, हमेशा निरंतर, ये 27 है, निरंतर काम करिए, जरूर से जरूर आगे बढ़िए। हाँ। मोबाइल पकड़। रुका, लावा हम। अरे बहिनी, गिर गए तेलवा का। नहीं, गिरे ना, गिरे ना, तेलवा गिर के बा, तेल ना गिरे। ऊ होई के बा। जौन चढ़े लक्की सिंह, बहुत सुंदर गीत। हाँ, हाँ, बिल्कुल। हाथों धरिन के लिए से बनते ना बा। लावा हम निकाल दी। भगवान करे सब लोग ऐसे ही आगे बढ़े। बिल्कुल, बिल्कुल भाई, सबका साथ सब। हाँ, सब बढ़िया बा। हर हर महादेव। गिर गया धोतिया पे। सब जने, सबसे विनती बा, सबसे रिक्वेस्ट बा, हमरे विनोद भैया के सपोर्ट करा जाए। हमारे विनोद भैया परेशान होइ गए हैं, उनका भगवान से मनावें कि बहुत जल्दी ठीक होइ जाए, उनके बुखार होइ गए बा। अगर उनके आवाज निकालत ना, आत्मा हाथ जोड़ के मनावत जइहें। मुझे बहुत शौक है गान। बिल्कुल, बिल्कुल, आप जौन बाटे, वाह, उन्हों के देख ला। सुधारे ना, आई जाए एक बार स्टूडियो पे, आपका हम बहुत चीजें ऐसे हैं, जौन चीज इंसान ना जानत, हम बताए देबो का, ठीक बा? आप टेंशन बिल्कुल ना लइहें, सपोर्ट एकदम करब, सपोर्ट एकदम करब। हमार लाल उठी गए या। कुल पे ना रख। लड्डू। राधे राधे, आप कहाँ की हो दीदी? हम हैं सुल्तानपुर, मोतीगरपुर। या देखा है खुशबू माही, विनोद भैया पूछत हैं। नमस्ते भैया। और ई आए हैं काजल सुल्तानपुरिया। भैया नमस्ते। मेहंदी लगावत है। और या देखा मेहंदी लगावत हैं हमरे। जेका जेका मेहंदी लगवावे के हो, काजल से जरूर लगवावे आवत जाए। हाँ, काहे बहुत मेहंदी लगावत हिन। काजल पार्लर सीखे हैं, जेका मेहंदी लगवावे के हो। एक अनहरी का आवाज जात बा, देखा। This message is, अच्छा। थोड़ी करे ना, ऊंचा कर जाए। और आप सब कैसे हैं दीदी? एकदम बढ़िया भैया, हम तो बढ़िया है, लेकिन आपके तबीयत ना सही बा, बहुत दुख होत बा। मेहंदी अच्छा ना है। अरे बस्ती से है तो कौन बहुत बड़ी दूर, हम तो बस्ती भी हम आवत जात रही थे भैया। ये दीदी मेहंदी कब बहुत लगाओ, इन्हीं ना ही ना। बहुत दूर दूर से आदमी आवत हैं भैया हो जी। जमा बधाई के। भैया, भैया। तबला कैसे है? विनोद भैया प्रणाम। ये बहुत मस्ती करत हिन यार, बहुत अच्छी हैं। मोनी सिंह, एक जने कहिन मैं अखंड नगर से, तो कहती मैं खंड नगर से हूँ। और एक जने लिख के भेजन हम बस्ती से ही, तो लिखत हन मैं हस्ती से हूँ। और सही सही कहिन मैं प्रतापगढ़ से हूँ दीदी। अच्छा, आपके नाम रखी दीदी, क्या नाम रखी हैं? अच्छा, बाबू का। देखा कैसे हो गया बना मेरी। बहुत दूर नहीं है अकबरपुर, अकबरपुर से सीधा यहाँ मोतिगरपुर बहुत दूर ना बाटे। हमरे भैया हमें सबका फ्री में गाना देत हैं, बहुत अच्छा है, बहुत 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 अच्छा है। प्रणाम बहिनी, प्रणाम। सबसे प्यारा भैया। हाँ। भैया नाम रखे हैं इनके कार्तिकेय। भैया फोन कार्तिकेय, मिलावत रहे बाकी ना, हम घरे अनंत ना रहे। साहू। ना भेजे दे। यही बड़ा अच्छा, अच्छा, सिद्धार्थ आपके बेटे के नाम से है। अच्छा, अच्छा। हर हर महादेव, हर हर महादेव। देखो तो हमें ना निकला, एक खड़बड़वा रहा नहीं। ये देखा, यहाँ, ये खूब बड़ा का फूल छपा। यहाँ, यहाँ। कहाँ बा? हाँ, ये बराबर कर दे। हाँ, बस। यहाँ बहिना। राधे राधे पूजा जी। दीदी, ई पाछे फूल छपाला खूब बड़ा का, अच्छा लागी। अब बिजी हैं। का लिखा था ये? उधर मेहंदियो ना लगाई है। ले, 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 लगाओ भाई। ये लगाई दी बस। लगाई दे। ऐसे? जहाँ से मन कहे वहीं से लगा दे। पहन लेंगे तना। इहाँ तक का ब्लाउज भी जाए, इहाँ मेहंदी लग रहा है, ये फूल छाप दा, खूब बढ़िया बस। ठीक, ठीक। लिखे हैं, अरे विनोद भैया, आप मुझे गाना लिख कर दीजिए, जब मैं भैंस चराने जाऊंगी तो वहीं गाऊंगी, क्योंकि यूट्यूब पर तो कोई सुनती ही नहीं हमारी दीदी बहिनी लोग। नाहीं, नाहीं, बिल्कुल सब सुने, सब जने सबके चैनल सपोर्ट करत जइहें, सब चैनल जौन बा सब्सक्राइब कर ले जाए। और दीदी, मुझे स्टूडियो में गाना है, कितना पैसा लगेगा एक गाने का? सामने आप आइए और हम मोबाइल नंबर पे फोन करिहें। आप कौनो गाना में कमेंट करें तो फिर हम नंबर आपका भेज देइत है। उंगरी भराइला, अच्छा लागे। 3 बज गए। मोनी दीदी भैया प्रतापगढ़ से हैं, मोनी दीदी प्रतापगढ़ से हैं। अच्छा नाम। और बहुत मस्ती, बहुत मजाक करती हैं, बहुत अच्छी लग रही हैं, हमको तो ऐसे अच्छी लग रही हैं। देखो तो दिन खड़बड़ाया जाता। अरे इनका मेहंदी खड़बड़ाई जात बा। अच्छा, रिया सिंह दीदी, आपकी आईडी पर कोई गाने पर कमेंट करूँगी तो आप नंबर दे देंगी मुझे? हाँ, बिल्कुल, आप नंबरवा, अच्छा, ऐसे लिख लें, हम बोलत है, आप ऐसे लिख लें। पूजा जी, आप ऐसे नंबरवा बोलत है, लिखें, 9648709526। 9648709526। जे जे लिख पाए हुए लिख लिया, न पाए हुए फिर कमेंट करा, फिर बोलत है हम। गोली गोली कही तू। कहीं सोवत है। अम्मा की? विनोद भैया बहुत परेशान हैं। के? विनोद भैया। का भवा? बुखार बहुत तेज होइ गवा। कहाँ है? बुखार, जुकाम, खांसी, सुल्तानपुर, यहीं। कल यहाँ फोन किहे रहन का? अच्छा। अच्छे के मतलब रहन ना। नहीं रहन ना, एका हम जानत ही ना रहन है। लेकिन अरे दीदी, क्या है जिंदगी में, हंसते करते, खेलते कूदते एक दिन मर जाना है, हाथ पसार के चले जाना। सब कुछ छूट जाएगा, वीडियो रह जाएगा, मेरा गाना तो चलता रहेगा कम से कम। अरे बहुत ठीक, माता जी प्रणाम। खुश रहा बहिनी। सबके स्वागत बा हमरे स्टूडियो में, अनामिका साहू रिकॉर्डिंग स्टूडियो। लड्डू गोपाल, राधे राधे। यह देखा है लड्डू गोपाल।